जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता के बहुत ही अच्छी कहानी सुनावत हई। आप सब पूरी कहानी सुनें और सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। जय अवसान मैया की जय। एक नगर में एक बहुत बड़ा साहूकार का परिवार रहा, बहुत बड़ा परिवार रहा। साहूकार के भाई रहेन, ओकरे बाद उनके लड़िका बच्चा, बेटवा पतवा, बिटिया, सब बहुत बड़ा परिवार रहा। और साहूकार के जौन सबसे छोटकई पतोह रही, अवसान माता के बहुत पुजारिन रही। तो जब तक वे अवसान माता के कथा केहू के न सुनाई दिए, तब तक वे उनके पूजा पूरी नाहीं होत रही। एक दिन साहूकार के छोटकई पतोह अपने सास से कहीं कि अम्मा, अम्मा, हम पूजा करे जाते हैं अवसान माता के, चल तू कहानी सुनाए दे, सुन ले तू। कहीं, अरे, हमका बहुत काम बाटे, अबे दुआरे मोहारे कुल झाड़ू बहारू करे के बा, कोयर पानी दे के बा गोरू बछरू का, लड़िका मीजे के बा, लड़िका के हमका तेल बोकवा लगावे के बा, हमका छुट्टी नहीं ना, छुट्टी नहीं ना हमका। भाई, अब साहूकार के छोटकई पतोह बहुत दुखी भई। जब सास मना कइ दिहीं तो अपने जेठानी के लगे गई, कहीं, हे दीदी, अब अवसान माता के हम पूजा करे जात ही, चल तू कहानी सुन ले तू, हम सुनाई देत तो हमार पूजा पूरी होई जात है। कहीं कि अरे बहिनी, हमका खाना बनावे के बा, हमका बहुत काम बा, कपड़ा लत्ता धोवे के बा, घर में बहुत काम बा, हम तोहार कहानी सुनी कि हम काम करी? वो मना कइ दिहीं कहानी सुने के, वो मना कइ दिहीं। फिर उनसे बड़ी जेठानी के लगे गई, उनसे बड़ी जेठानी के लगे गई, कहीं, हे दीदी, न अम्मा सुनती हैं, न दीदी सुनती हैं, तुहीं सुन ले तू, चल के हमार अवसान माता के पूजा करे जात ही, कहानी सुनउबे, चल तू सुन ले तू। कहीं, ये बहिनी, हमरे लड़िका बच्चा के बहिन स्कूल जात हैं, सबका काम करे के बा बहुत, हमका छुट्टी नहीं न, तोहार कहानी जब तक सुनब तब तक हम दूसर काम कइ लेबे। वो मना कइ दिहीं, दुनो जेठान मना कइ दिहीं, सास मना कइ दिहीं। अब बेचारो का करें, बहुत दुखी भई। तो अपने नंद के लगे गई, कहीं, ए दीदी, हम अवसान माता के पूजा करे जाते ही, चल तू कहानी सुन ले तू, सुनाई दे तू का। जब तक हम कहानी नहीं सुनाइत केहू का, तब तक हमार पूजा सफल नहीं होते। कहीं, अरे भाभी, हमका जाए के बा अपने ससुरे, हमरे ससुरे से बोलौआ आवा है, जात ही। वहू से दुखी होई के भाई चली आई, चली आई बाहर, देखत यहाँ केहू देखाए तो गाँव देश के मनई के केहू के बोलाए ले। वही नगर में एक जने राजा रहेन, वही राजा भ्रमण पे निकला रहेन है अपने नौकर चाकर के साथ। तो देखत यहाँ कहत यहाँ, अरे, ये तो राजा जात है, इनहीं से कहि दी का कहनिया सुन ले। तो राजा से कहीं, राजा साहब, राजा साहब, एक बात कही। कहें, का? कहीं, हम अवसान माता के पूजा करते ही, हमार कहानी सुन लेते तो हमार पूजा सफल होइ जाते। राजा कहें, अरे बाप रे बाप, जब तक हम तोहार कहानी सुनब? हम नगर में भ्रमण के लिए निकरा ही अपने प्रजा के देखभाल करे के बरे, जब तक तोहार हम कहानी सुनब तब तक हम पूरे नगर में भ्रमण कइ लेबे, प्रजा के देखभाल कइ लेबे, हमका कहानी सुने के छुट्टी नहीं ना। वो चला गए। इतनी देर में उनके एक पड़ोसन आई, पड़ोसन आई तो कहीं, का बहिनी, काहे मुँह लटका है, काहे बहुत दुखी है? कहीं, बच्ची, अपने पूरे परिवार का हम कहि डारे कि हमार कहानी सुन ले, अपने सास का, अपने ससुर का, अपने जेठानी का, सबका कहे, केहू हमार कहानी नहीं सुनिस, केहू हमार कहानी सुने के राजी नहीं, केहू सुनते नहीं न कहानी। और हम बिना कहानी सुनाए हमार पूजा सफल नहीं होते, पूरी नहीं होते। तो उनके पड़ोसन कहीं, बहिनी, चला हम सुनाए देबे, हम सुन लेबे, चला हमका सुनावा, हम नहाए धोए के आई ही। तो भाई कहीं चला, बहुत खुशी भई। अब दुनो जनी गई, पड़ोसिन उनके, वह दुनो जनी अपन अवसान माता के फोटो धरी, धई के धूप जलाई, अगरबत्ती जलाई, दिया जलाई, दिया जलाई के पूजा किही, कहानी सुनाई, कहानी सुनाई के प्रसाद चढ़ाई, भोग लगाई, हवन करी। ओकरे बाद अपने घरे चली गई पड़ोसन। पड़ोसन चली गई अपने घरे, ये बहुत खुशी भई, कहीं कि अब तू रोज हमार कहानी सुने आयु। कहीं ठीक है। ऐसे रोज अवसान माता के पूजा करें वे, और उनका पड़ोसन के बुलाए लिए, पड़ोसिन आवे उनके सुने और सुन के चली जाए। एक दिन इंद्रलोक से विमान आवा, तो इनके कहे लागे, कहें, भाई, अवसान माता के बहुत पुजारिन है, पूजा पाठ बहुत करत ही, तू चला हमरे साथे, का जीते स्वर्ग है। तो भाई वो विमान पे भाई बैठ के जो जाए लागी तो उनके सास कहीं, हे दुलहिन, हे दुलहिन, हमहू के लियाए चल तू। कहीं नाही, तू तो पूजा पाठ, तुका तो जब कहिन कि तू सुन लिया चला कहानी, तो तू कहू हमका दुआर मोहार बहारे का है, हमका गोरू बछरू कोयर दिए का है, तू का करे जाबू, तू रहा यही नरक में। तो फिर उनके जेठनियो कहीं, हे दुलहिन, हे दुलहिन, हमका लियाए चला, हमहू चलबे तोहरे साथे। कहीं नाही दीदी, तुका खाना बनावे का है, तुका चौका बर्तन करे का है, कपड़ा धोवे का है, जौन जौन जे बताए रही, वह कहे लग, कहीं तुका बहुत काम करे का है, तू अपन काम करा। फिर दौड़ी दौड़ी दे कई जेठानी हो गई, कहीं हे दुलहिन, हमका लियाए चला। कहिन, "नाही दीदी, तुका कहाँ छुट्टी है, तुका तो लड़िका बच्चा का स्कूले पठवे का है, रोटी पानी बनावे का है, तुका कहाँ छुट्टी है?" फिर थोड़ी देर बाद फिर उनके ननदियो आई, कहीं, "हे भौजी, हे भौजी, हमका लियाए चला।" कहिन, "नाही बच्ची, तुका तो तोरे ससुरे से बोलौआ आवा है, तू का करे जाबू? तू जा अपने ससुरे।" फिर राजा आए दौड़ा दौड़ा, राजा कहें, "हमका लियाए चला, हमहू चलबे इंद्रलोक।" कहे, "नाही, तू का करे जाबे, तुका तो प्रजा के देखभाल करे के बा इंद्रलोक। अरे इंद्रलोक जाए के का करबे, तू प्रजा के देखभाल यही नरक में करा, अपन देखा, देखभाल करा।" फिर थोड़ी देर बाद उनके पड़ोसिन आई, पड़ोसिन आई तो कहीं, "बहिनी, हमका लियाए चला।" कहीं, "हाँ, तू हमार साथ देहे बाटू, तू हमार कहानी सुने है, हमरे साथे पूजा कराए है, तू चला, तुका लियाए चला।" अब भाई विमान आवा, विमान पे दुनो जनी बैठ गई। दुनो जनी बैठी, दुनो जनी बैठ के जाती हैं भाई, जाती हैं तो आधी रास्ता जब पहुँची तो जौन पूजा पाठ करत रही साहूकार के छोटकई पतवा, उनके बहुत घमंड होइ गया, बहुत घमंड होइ गया। कहीं कि देखा, पूरा महीना हम अवसान माता का स्थान लीपी, अवसान माता का स्थान लीप के पूजा पाठ करी, कहानी सुने के बरे सबके चिरौरी करत रहे, सब कुछ करी, पूजा पाठ करी, आ ये खाली कहानी सुन लेत रही आए के, तब इनका देखा सिंहासन पे बैठ के इंद्रलोक पहुँच जाती हमरे साथे, और सारा काम हम कीन। अब उनके मन में तो घमंड आइ गा, तो घमंड आइ गा तो वही लागे जौन बा सिंहासन पर से उनका गिराए दें साहूकार के छोटकई पतोहू का। गिराए दीन गई वे। अब कहत हैं, "अब हमार कौन गलती होइगे बतावा, हम तो इतना सबके चिरौरी करी, कहानी सुने के बरे केहू नहीं सुनी, तो ये सुनी, इनके साथे हम लइके आवत ही।" तो कहे लागे, तब इंद्रलोक से आकाशवाणी भई कि देखा, तोहरे मन में घमंड होइ गया, पूजा पाठ तो किहू, लेकिन तोरे मन में घमंड होइ गया कि हम पूजा पाठ बहुत करत रही ने, आ ये खाली कहानी सुनी, कहानी सुने के नाते ये हमरे साथे जाती हैं, और हम इतना पूजा पाठ के, इतना सब कुछ के अवसान माता के, हमार अवसान माता एको नहीं सुनी, हमका गिराए दी। यही घमंड के नाते तुका नहीं ले जावा जाता है। अब तू साल भर फिर पूजा पाठ करा और गलती के अपने गलती माना कि हमसे गलती होइ गे, हम घमंड न करब, पूजा पाठ करे में घमंड तू किहू, तो यही बरे तोहरे साथे इतना भा बाटे। अब भाई वही धरती पे गिराए दीन गई, फिर से वही साल भर फिर पूजा किही, पूजा किही भाई, पूरा रोज अवसान माता के पूजा करें, स्थान लीपें, धूप दीप जलावें, फूल माला चढ़ावें, कहानी सुनावें, कहानी सुने, कहानी सुनावें सबका, जे जे कहानी सुने। अब सब उनके साथे कहानी सुने लाग, काहे कि भाई घर परिवार सब उनसे छूटत रहा, छूट गया रहा। ये बारे उनका अवसान माता गिरवाए दी, कहीं इनका गिराए दे भाई, इनके घमंड आइ गे बा कि पूजा कर रहे ने, तो उनका गिराए देहे। फिर वो साल भर अपने परिवार के साथे पूजा करे लागी। पूजा जब किही तब सब उनके साथ दिए लाग, सब कहानी सुने लाग, पूजा पाठ करे लाग। अवसान माता उनके सबके पूरे परिवार के ऊपर खुश भई, कहीं अब ऐसे सबके साथे पूजा करा और सबके साथे आराम से ऐसे रहा। पूरे परिवार के साथे पूजा करे लागी हुए। अवसान माता उनके गलती क्षमा किही कि ऐसे अपने पूरे परिवार के साथे पूजा करा करा। तो अपने पूरे परिवार के साथे पूजा करे लागी, आराम से रहे लागी, फिर घमंड खत्म होइ गया। ये अवसान माता जैसे उनके साथे चमत्कार के, उनके रक्षा किहू। ये माता रानी जे जे कहानी सुने सुनावे, सबके साथे रक्षा करा, सबका आशीर्वाद दिया। बोला अवसान मैया की जय। जे कहानी कहाए, जे सुने, सबके रक्षा करा, सबका आशीर्वाद दिया, सबके साथे चमत्कार की जय।